दोस्तों, आज हम आपको एक ऐसे दादाजी से मिलवाते हैं जो 95 साल के हैं। दादाजी बहुत बीमार हैं, किसी को पहचान नहीं रहे, एकदम अवाचे हैं। उनको कुछ समझ में नहीं आता वो क्या कर रहे हैं, किससे बात कर रहे हैं, कहाँ हैं। हॉस्पिटल में हैं दादाजी। दादाजी अपने, मतलब, जवानी में बहुत ही बड़ा संघर्ष किए हैं, बहुत ही अच्छा काम किए हैं। वो सरकारी जॉब करते थे, रेलवे में थे दादाजी। दादाजी के पांच बेटियां थीं और एक बेटा थे, यानी कि छः बच्चे थे दादाजी के। दादाजी अपने छः बच्चों का परवरिश किया, पढ़ाया लिखाया, उनका शादी ब्याह किया। और उनके भाई के पांच बेटियां थीं, बेटे नहीं थे। और उनके भाई जो थे, उनके भाई और भाभी दोनों एक्सपायर कर गए थे। तो दादाजी ने उन पांचों बेटियों को, यानी कि अपने छोटे भाई के पांचों बेटियों को भी अपने पास रख लिया। जबकि दादाजी के चार और भाई थे, चारों ने मुंह फेर लिया, कहा कि हम बच्चों को नहीं देखेंगे। तो दादाजी उन बेटियों को भी अपनी बेटी के समान पढ़ाया लिखाया, जहाँ तक पढ़ा पाए। उसके बाद शादी ब्याह किया। आज सब अपने यहाँ, अपने ससुराल में हैं, अच्छे अच्छे घर में हैं। और दादाजी की तबीयत ख़राब है। जैसे जैसे सब बेटियाँ सुन रही हैं, सब लोग दादाजी को देखने आ रहे हैं, रो रही हैं। दादाजी किसी को पहचान नहीं रहे हैं। तो हम आपको दिखाते हैं दादाजी कैसे हैं। दादा, हम कहेन कि ठीक होइ जाओ, जल्दी से चलो घरे, ठीक बा? और घरे दुआरे के टेंशन छोड़ो। हम कल आए हैं रतिया में। जाने हो, अब टेंशन मुक्त होइके खाली खाओ और सबका देखो अपने आँखी से, बस। हैं? तो आप नींद में रहे हो, सोवत रहे, इंजेक्शन लगा रहा। जाने दादा? दादा उन्हें सब कहा थी ना। दादा उन्हें सब पनिया दियो पिए। और? लेट जाओ। लेटेंगे? आवाज बच्ची। हम आए रतिया में दादा। रतिया में? हाँ। अहमदाबाद में रहा थी ना सब। हाँ, खाना खाओ। नहीं, नहीं, खाना नहीं खाया। दीपक जा रहे हैं। हाँ दादा, बैठिए, बैठिए। बचपने से पाली ला है ना। हाँ। हाँ। सबका पाले है। बचपने से सबका इकट्ठा रखे हो।